तो रहू लावा परछत कह दे, बड़ा मने से परछत रहे, इतनी बेर मारे मारे लगाए है। ना जानत रहे, कई बहिन रही, भुजबे नहीं, तोहरी यहाँ बियाहवन के होई। हाँ, तो चल ना भूजब, ना कोलब ले जाई के बता पारी। चला, एके सारे जाए तो तोहूँ बड़ा तनकी देखा देते। जाते है कि नहीं? सुन बे ना। अरे, का मारा था रे? बस, के पतो रे, वहू बेचारी के मार भगाई दिया, उ सरवा परकसवा के नाते कुल भय है। रोटी पानी देत रही है, बुढ़ाई देव हमें सेंके के परा तो चूल्हा चौका ससुरवा। का मालूम है, एकदम से अच्छा रुका, ठंडा नमाज बतियाई ले। चला जो बेचारी के मनाए चुनाए के लेते आओ। आज ये तो ठीक बा, नहीं तो फिर बुढ़ाई तो रद्दई बा। का करी राम। ठन ठन, हाँ हो। ए, ठन ठन। या ससुरवा कनी कहाँ जा बाटे? क्या कहीं हो रे भाई, समझ आ को रे राम। का बुलावत है? कहाँ गए रहे? रहे ही काम करत रहे। अरे, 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 सब यहाँ पर पैसा नहीं है, तो यहाँ पर जाएंगे। का पतोहिया आने जाई, तब तक लागा यहाँ से चूल्हा चौका फोरे कूचे, भाग, भाग घर छोड़ के हमार। अरे, ससुरवा का पर, पर, हम ना जाब। हम देखा जाब ना बाबू। अरे, चला जा, खाना ना मिला। ऊपर पर गया तू, हम जाब नाई। अरे, चला जा भैया। वही ओकरे गाँव वाले सामने बेइज्जती करे, कुल करे, हम सहाय ना जाब। तो वहीं जा, एक यहाँ बेइज्जती गाँव भवे की है, हूँ गाँव बेइज्जती कराई आपन हम। अच्छा, परकसवा के लिए आला, चला जा। कौन मन से दूसर मेहरू ना रख, मेहरू छोड़ भाग गया है। परकसवा के लिए आए तो चला जा, जो भैया जो। तो वहीं चला, ले चला, तो काहे नहीं मारी होनी, तब का करब हम? अरे, हम बुढ़ाई जन ना जाए पाए बचवा। ना जाए पाए तब? अरे, ओके बुलाओ, ओके बुलाओ, प्रकाशवा के। बुलाई? हाँ, बुलाओ ओके। अरे प्रकाश! अरे राम। ए प्रकाश! एके पतोह मिली रही। देखो, बाबू बुलावत हन। हाँ भैया, का? के पतोह मिली रही, सरवा। का भैया? प्रकाश। बुलावत हन बाबू। का बाबू, का बुलावत है? के पतोह मिली अरे, यहाँ सुना। आय। का बुलावत है? करे ससुरवा। का? जो भौजी के लिए दिया। हम कहाँ से लेके आई? अरे चला, तू ठंडा चला जा। अब तो तोहे ज्यादा पानी पियास लागत, तोहे ज्यादा लिया होते ना। ससुरा, तोहरे नाते कुल भय है, तोहरे के नाते। हमरे नाते का? तब तो कहत रहा, "भौजी रोटी लिया, केला लिया।" तब ससुर तब लागत, लागत रहा, गुचिर, गुचिर चापत रहे। अपने तावत रहा चिल्लाई के। हाँ? तो ये रे पानी दे, पियास लगी, तब तो धड़का लगी रही। बड़ी राजनीति रचा हमरे मेहरारू संग है तू सब। अरे भैया, कुल नहीं देना, तू जाया जी ने। नहीं तो उन्हें मरबऊ करी है। जा लिया, जा, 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 प्रकाश के लिया, जा, जा, ठंडा, जा, जा, जा। अरे, अरे, कवन मुँह लेके जाई, वही हम समझ ना पावत है। जो ससुरवा नहीं था, जो कह दे, बाऊ कहे हैं, जो हमसे बात कराई दे, जो। अब मारी परी अगर हमरे ऊपर बाबू, तो पहुँचते तो हाँ मारब हम। जाए सारी के, मार खाए सार, तबे एक्टिव रहे ससुरवा, जाए सारी के। का करे भैया, मुसीबत पालत है। हाँ। चपकुआ सार बहुत हरामी है। का भैया? और का? बढ़िया परे नहीं भेज दे। बाबू, हाँ? तो हाँ जा। हाँ, कैसे जा बचवार, बुढ़ा इधर कैसे गोजी लेके जाब? तू कब आने है रे तुमने? देख ससुरवा, कि कहाँ से आता है रे? सोवन सारे पल्ले मचाए दे हन कुल मिला। तो का करे सोवत है? तुहन सारे हम का करे पड़ोसी बन गए। पड़ोसी बन गए तो भाग जा छोड़ के गाँव देश। अब हम लागब हिकई हिकई, सुबह ना देते नहीं। एकरे का है? करे मिर्गी दौरा पर का ससुरवा के करे? चप्पल उप्पल बा तेरे सुंघाव सारे के। हाँ? जब देखा तब सोवा रहा तब इन्हन को सारे न आफत मचाई दे। जा ससुरवा नहीं दे। इन्हन सारे न आपस में ना रह पावत है ना, और ये हमें ही पीछे बाई सोवत ही रोज झगड़ा, रोज झगड़ा कर रहा है। तोहई सरऊ नींद लगी बा, केहू मेहरारू भाग गई बा, कुछ तो अकल बा, बैठ आराम से। ये तो रहा वो दिन है। समझ ना आइल बा का वो दिन वाली बात? तब तो हम रोज ऐसे फन बेटा सोवे न देबे। अब शांत रहो, तनी नहीं भेजत है। अच्छा, अच्छा। हाँ। कोशिश ऐसन करते ने। बाबू चला जाते नानी। अच्छा। ना जा भाई। ए बाबू। आय। लीन हो गया एकदम। सोचत रहे। का सोचत है? अब का बचब सोचबे? सोचत रहे तो शादी कराई दी। शादी हमार करेबे? हाँ। एक जने के रहाई ना देत रहत हमार, पूजा करबे लेके। अरे देखो कैसन होत। अच्छा बे देखबे। हैं? पहले इनकर मेहरारू मंगावे और तू ही जाने। नहीं बचवा, तू ही जा, जा। ना, ना, ना। अरे बोल ससुरवा, कह जो तो ने। काव जइही, जब मार भगउबत काव जइही, जब डेली मार भगाए रहबत है। उठा। रहबत है, झोला लग जा, उठा लग जा, मार जा लिया क्या आवा? अरे हिम्मत ना भाई, जा तो ले, परकसवा के लिया, चला जा, लिया भौजी। चला जा, जाए दे, बाहर तू मेहरारू लिया, चला आवे। कहो, इधर जाए देखे आई क्या? जा मार खावे तब। मारी ही सार? और का? सार मारे तो बादे गया घूम से का हम। बल्कि हम कहते हैं नहीं भेज दे। हम ना जाता। अरे पुरनिया हन, जा जा तालाब वहीं रहा जाई। बुढ़ा सही तो तालाब वहीं। जा, अच्छा जा, हम वो कहते थे, जा लिया आओ, जा। जा, ऐसे ही चला जा। जा, जा। ऐसे ही जा। जा, ऐसे ही जा, ऐसे ही जा, लिया जा। हो जाना कि हमरे टेंशन में जी ना पावत हन, बिना हमरे रह ना पावत हन। अगर सज उज लेबे, तो सड़ुआइनो तैयार हो जाए फिर। हो ही सकत है। हाँ, बल्कि ऐसे ही जाबे हो, मेंटल हो जाए दिमागवा से, कुछ समझबे करी। जा, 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 जा। जाए ससुरवा के। बचा दिया तो। तब न तो वही मार के सारे तोरी ना चपक हुआ, तरह बड़ा हरामी है। अरे उसान ने लठिया उठावत बात बात में। हाँ, ससुरवा का। बहुत बड़ा नीच है। अरे ससुरवा करे की साला हमें गोजिया कड़ी ना दे रहा ससुरवा का। और देखत रहे ना सारे के जब लावा परछन कहने, हाँ। कहे देखा तू लोग शांत रही छे सरवा डांटत रहा। हाँ, ससुरवा के। लागत ठन ठन गए हैं, मारे ना ससुरवा का। चढ़ावे रहा? ए, ते भाग रे, भाग। कहाँ से आए रे? भाग। ए, सारे जवन पड़ोसी का बन के नालायक सारे पड़ोसी हो गए। हट। साला मचाए दे ना तुम। जा, जा, हम बात बढ़िया होई लागे, ताकि यहाँ भेड़ पड़ जाए। चपाकू, अरे चपाकुआ। कौन है रे चिल्लात है? अरे लावा परस भुलाए गया सब के हई हम? आय? तू है, आवा, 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 आवा। आवा। आवा भाई। और बतावा। बात ठीक, अरे हमरे मलकिनिया आई का पकौड़िया के मम्मी? इज्जत से रहे, मलकिनिया का नाम लिहा जी। अरे हम ना भगाए भैया चपाकू, हमरे बाबू रहन पलटू हो का कहिया तो प्रकाश, प्रकाश सब भगाए हैं। घरा तो हऊ रहे ना। हम ना रहे घरे, पगला। तोहरे लगे बियाह के हैं, तोहरे बाबू के लगे। अरे तो हम ना रहे, कमाई के रहे हम। तू कुछ ना जानी, तू जाबे नहीं करे। बहुत जल्दी साइकिल उकिल उठावा जा। अरे ना भेंट कराई दे। तू भेंट वेंट ना करे कहत ही। करे भेंट, तू ना करे। कहा था सूचना ना ओके तूने। बोलवावा ओके रचिका। रुका रहा, अच्छे बोलवावत है। बहनिया है? ए बहनिया। का है भैया, का बुलाया है? ए, मेहमान आए हैं, का कहत हन तो है? का आए हैं रे, का करे चला आए? चले के बा? नहीं, ना चला। अरे का तकलीफ भाई, भाग के चली आऊ। तहार भाई बाप मार के भगाए देहन तो कैसे जाई? अरे भाई बाप का इतना हमसे उठा होई गया, मार भगाए देहन। हाँ, मारे तो रहन। मारे रहन? पलटू का सरवा बड़ा हराम आया है, कहा बचवा कुछ नहीं किया हम, अब हियाँ पता चलता मार भगाए देहन। मिले अब चला पलटू से, हम गलती क्षमा मांगत हई, तू चला। ना जाबे। काहे के? वैसे ही ना जाब। अरे चला, इतना ना गुस्सा दिखाए होते। जैसे तोहार एक माई बाप, वैसे वहाँ के माई बाप। ना जाब। अरे पकौड़ी मम्मी, इतना ना गुस्साए होते। अब हमार बहिन जाए न, चुप मार चला जा, नहीं तो गोजी धरी बा है न, गोजी गोजी मारब। चुपचाप चला जा, चला जा। जात है न्याय। अरे ऐसे कैसे कहा था? जात है न्याय तू, जात है न्याय। जाए दे, कब बाबू करे रहन ना, ये सब नहीं करे हैं। अरे बहिनी, फिर जाऊ, फिर एन्ने मरी रही। जाए दे, ना रहन ना। तब के रहा? एकर बाबू रहन, एकर भैया रहन। तू मार कब जा, पलटू के बुलाई ले जाओ, तब विदाई हो। जा। अरे पलटू के दिन रात मेहरारू हियाँ से हुआँ से हियाँ भाग के चली आए। ना, उ जब से कहा है ना, तब से हमार बहिन विदा ना हो। नहीं तो तब गोजी से मार खावे। समझ में आई? अरे चपाकू। एक नाटक बहुत बढ़िया बा है। चपाकू ऐसन जिन करे, अब आई है, लिया के जाए दे। जा चुप मार कहत है। एक ही बहिन रही, तू सब राजू। का हो, तू का कहत हऊ? का कहत हऊ, तोहार का विचार बाटे? ना जाबे हम। अरे चला, ई तोहार भाई हैं, कसाई लागत है न त। ना जाबे, पंचायत बटुरे तबे जाबे। अरे ऐसन जिन करे, बेइज्जत जिन करे, चला। तो बेइज्जत हमार तोहार बाबू नाहीं करे रहे? अरे तो बाबू हमार अनपढ़ हैं, पुराने जमाने के पढ़े हैं। तो भैया पढ़ा लिखा है? भैया ना समझे तो उनके आगे डांटे डांटे लागत है तो हमन चुपाई जाइत है। तो काहे भैया, भैया के समझे चाहे ना, पढ़ा लिखा रहा। अब भैया भी इतना समझदार रहा होते हैं, तू भाग के। तो अपने नैहरे आई है, कतो थोड़ी गई है। अरे नैहरे आयो तो हम ससुरारी आना ही आ है तो का। ना जा। चला, जितने इज्जत आने आई वैसे चला, खुशी खुशी। चला अब जाए दे, जवन होइ गया तवन होइ गया, अब दोबारा न करेंगे। ए बहनोई, जात है कि नहीं? गोजी से मारी। अरे रह जा, अपने मेहरी से बतियाते, तोर का पिरात रे? नहीं, नहीं, जा, जा, पलटू के लिए का बिदाई होए हमार बहिन तब। हाँ, जा। पलटू का आए ना। वह मार देब कहत है। नहीं मारा जिन। सरऊ लावा परछत कह दे, बड़ा मने से परछत रहे, इतनी बेर मारा मारा लगाए है। ना जानत रहे, कई बहिन रही, भुजबा नहीं, तोहरी यहाँ बियाहवन के हुई। हाँ, तो चल ना भूजब, नकोला ले जाई के बता पारी। चला, एक सारे जाए तो हम बड़ा तनकी दिखा देते हैं। जाते हैं कि नहीं? सुन बे ना। अरे, का मारा था रे? जा जल्दी। यही मारो अबू, यही हमें बुलाई के। हम थोड़ी कहा थे मारे। जा, जा। अरे, तो कैसे मारा तुम बिना तोहरे ऑर्डर के? जा, जा। तोहार बाबू कैसे मारत रहा? अरे बाबू हमार अनपढ़ रहेन, ना समझ पाएन। तू बड़ा पढ़ा लिखा है, जा पलटू के लिया क्या? तो लिया जा, बिदाई कह के पंचायत होए तब, जा चुपचाप। बिना पंचायत के ना जाइए। अब और मूड़ खसक जाए, बहनोई मार मूड़ देब आखिर। जा भाग जा। अरे जिन गुस्सा चला जाता है भाई, इतना बात जा, बता। जा। इतना गुस्सा जिन बोला। जा। चबाकू भैया, हाँ। हम तो जात हई, अब दोबारा नहीं लौटब हियाँ। का सुनावत है, जा ने। हाँ, जात जा, हई। निकले। जात हई। जा, जा। जात हई तब। जा ना यार, कैसन भुकवावत है तू हमें? देखत है यार, हाँ, कहीं लिया गया। जात है कि नहीं? नहीं, जात है, जात है। ये भगा दी है। अरे जात बहिनी, उन्ने ससुरे कुल नीच हन, तोहार बियाह दूसरे जगह कराइब। अच्छा, चल, टेंशन नहीं ले, अब हम जियत है, मरा ना ही। चल। अरे कौन है? अरे कौन है? भूखा माई करे। पठाया रहा ससुरारी हमें तू। कब रे? वो सार चपकुआ मार मार पूरा देह तोड़ दे हमार। अरे ससुरा, हमें भूकंप आई ससुरारी। भूकंप आवत तो है। तब ना समझा कब बेटा को गुजरत होए। अरे प्रकाशवा बचाओ रे। अरे आवे यार, तोहे कुल मारब हम। अरे ससुरा मारे प्रकाशवा रे। बताओ। ए, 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 अरे, पीछे मारे तो ससुरारी पठा से मिल कमाई। हम मारे पठा रहे। हम पहले कह रहे ना, मत जा। ना, तब का एक अरे, जा। अरे, मारिए ना। अरे, मारा तो मारिए, बुरा आई जाए तो। तू यार खड़ा हुआ। अरे, मारब ना। जानत है? एक मेहरारू के यहाँ से मार पठा ना हुआ, गए सार सर में मार दे समय। जानत भैया, तोरे जाए के बाद बहुत खुश होत रहन कि आज मार खाइए। मार अरे, पीछे हो तो पीछे, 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 एक खाओ, एक खाओ। बचा रे, सरवा, अरे, क्या भागत है, एक पीछे है ना। अरे, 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 बाबू मार दे, ससुरवा के बुलाई दे। अरे, अरे, बुलाई दे, बाबू मार दे, ससुरवा के। बहुत, बहुत, ना, ससुरवा, अरे, तो सारे वही पॉइंट हो गए। अरे, खड़ी कर। एक खौर, एक खौर खींच के। ए, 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 ए। आगे नहीं छूटे तो हर। एक खौर दे, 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 एक खौर। हाय गाइस, नमस्कार भैया, प्रणाम। हम कॉमेडियन प्रकाश एबी आप सबके सामने एक छोटा सा वीडियो प्रस्तुत करे है। भैया लोग, ई देखत ठन ठन भैया हैं, ये सबसे हरामी बुढ़ा पलटू हैं। हमार खोर हैं एकदम। नहीं, वजह से ठन ठन भैया के मेहरारू भगी रही। आज हुए भैया गरहन बिदाई करावे, बिदाइयो नाई भई। पार्ट 1 पहले बता दे रहे, जब ए मार भगाए दे रहन, ये तो बेचारू कमाई के रहन, आए नोन, तो गन आज मेहरारू कैसे सोचन जाए बिदाई करा ली, ई चपकुआ हो, ई ससुरवा मार भगाए देबा। कहत भैया लोग, अब तोहरे संगे ना विदा करब, हम अपने बहिनी के शादी दूसर करब, अब तू ससुर हमरे घरे से भाग जा। इन्हने बहुत ऊपर पापी हैं भाई। कहत रहा सरवा तलाक दे दे हमार बहिनी है। आज भैया ठन ठन भैया भी दे दूसर कौनो और अच्छा बियाह इनकर करवा। और पार्ट 3 में इंतजार करत जाया हमार। ठीक बा भैया लोग, हम कौनो और अगले वीडियो मिले, तब तक के लिए नमस्कार। नमस्कार।